ई नीक बा। अरे भौजी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे भैया, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कैसन हो चंदे, का हाल बा? आज बहुत मुसीबत में है जाना। अच्छा। हाँ, बड़ा दिना के बाद आया है, बतावा का बात बा? अरे बिपिन भैया, आज हमार तू नैया पार करे। ठीक है। अरे बतावा कुछ। अरे भैया, एक भैंस ले आ रहे लगेन जाना। हाँ। भैया कहे रहे एक हफ्ता में तोहार पैसा दे देब। समझ गया। और पैसा भैया हमार बम्बई से आए नाहीं पाए और पैसा बा नाहीं। हमके भैया 10,000 रुपया दे देता। नाही हो, पैसा दिहा जिन, ऐसे चिपड़ी चिपड़ी बात करके पैसा ई सबे ले जातन और देतन नाय। अरे का भौजी, कसम से बतावत है तोहे, अगर हम 2 दिन के अंदर पैसा तोहार नाहीं दे दिया 10,000, तो हम दोगला हई। अबे साले। हाँ, हम सरवा चुल्लू भर पानी में डूब मरब। हमार कौनो इज्जत नाहीं ने, हमें चप्पले से मारू, चप्पले से मूड़े पे। अगर हम पैसा न दिहा, तब हमार गाड़ी खाली डकायत भैया। ए भैया, तोहरे ऊपर भरोसा नाहीं बा जाना। अरे भौजी, जवानी के कसम, जवानी के कसम, जवानी के कसम। अरे भैया, ई कुल करे के जरूरत नाहीं बा, दई दा हो। ठीक बा, जब कहत हऊ, दई देत है। जाना भैया। ख्याल से लौटाए दिहा। हाँ भौजी, अरे तू दे तो सही, हमार खाली इज्जत संभर जाए। हमरे दुआरे से अगर हमरे खूंटा से भौजी भैंस छोड़ के लेके चला जाए तो हमार का इज्जत रह जाए? आय, जानू। ला, 10,000 ले। ये फंस गया सी। भैया, आपके चरण कहाँ बा? अरे नाही चंदे। भैया, इतना मदद के है, हम ई उपकार जिंदगी भर नाही भूलब। ठीक बाटे, समय से लौटाई दिहा पैसवा। हाँ बिपिन भैया, हम लौटाई देबे, होइ सके तो काल सझवै लौटाई देबे। ठीक बा, ठीक। ठीक बा, चला धन्यवाद, हाँ, चला। रुको जरा। चली यार, देखी, 6 महीना से दौड़ावता, पैसा नाही देता। आज पैसा लेहे बिना जाब ना। अबे साले। चंदे, ए चंदे। अरे कहाँ गएन? बजारे गए हैं। आज सरवा फिर बजारे चला गए। नरक कई देहेस, हम बिना सोचे समझे पैसा दे दिहा। आज अगर पैसा न देहेन न तो बोगा जी देबे नहीं। ए चंदे। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ए चंदे। कहाँ गए हन भौजी? ससुरारी। हाँ, तो कहि दू, हमार पैसा दे देइहीं 10,000 रुपया। ठीक बा भैया, ठीक। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। मेहरारू और जींस, कुछ दाल में काला जरूर बा। ए भौजी, अच्छा उठ, उठ भौजी। अरे भैया, केहू का इज्जत पे हाथ लगाउबा? अरे चे मुँहवा खोल। हाँ, तो तू जवन नौटंकी करत है ना? ए भैया, हम तोहार पैसा हम 5 दिन के अंदर दे देबै। कतई ना, तोहार बहुत नौटंकी होइ गई। हमें चूतिया बना के तू पैसा लेके आया है, कहा दूसरे दिन, 6 महीना होइ गए। ए भैया, दे देब तोहार, हम कसम खाए कहते। कुछ ना, तू चला, जब तक पैसा न देबा। ए, जवानी कसम खाए कहते, 2 दिन में दे देबै। फिर जवानी कसम। चल।